का हो साहेब? बढ़िया है प्रधान जी, अपन सुनाओ। आओ बैठो। कहाँ इसी? बगलिया ले प्रो पे एक ठो मामला रहा। हाँ, हाँ। होइ गया ना। कुल दारू शराब पी के और मर्दा मेहरारू मारिस रहा। अकिल कटवा। अकिल कटवा। ई कैसे जान गयो? जानी तो इसे हरदम ही कुल हुआ करत। तो वहीं गए ना। फोनो आए रहा हमरे लगे, हम कहन हम ना आई पाई। मेहररुआ चौकी अब गए रहे। तो आयन। तो यह सब बकचोदी रहा, चार छह हाथ जड़ के। और मारे के चाहे। अरे वो जौने का हम जानी थे, बहुत हरामी है साला। हरामी तो है। सुबह मार लिया था, पछला हरो उठ के। अरे गयन है तब वो फुल रहा, हाँ। नशम रहा। मर तो ज्यादा ना ठिकाने को मर वर जाए। नहीं, तब्बो कस दिहन हा चार छह हाथ। नहीं, नहीं, और बताओ। और बढ़िया है। तो ये घरा वरा काहे नहीं बनवाए प्रधान? का बनवाई यार, अब ऐसा चक्के में यहाँ कोनो मेर के भाई जीत गए और भर्ती तो रहा ना पहले, और वो तरह दुई नंबरिया काम कहीं ना मिलत, डर के मारे कमजोर पड़ जाइत है ना। लड़कवे कै ठो हैं तोहरे? लड़कवे छह ठो है, तो सोचत रहन कि कुल के बांट दी और पांच के बिहाव होइ गए है, एक के बाकी है, तो एक एक ठो कॉलोनी पास कराई दी, तो एक में कुल पैसा मिलाई के बनवाए लियो। हलब्बी घर बनवाए लियो। बस, और पिछवा बनाए है। पिछवा वो बना रहे, आगो बरामदा हो जाए। तुरवाए दो यहो। और बढ़िया, जौन है फैलारा जगह है, अच्छे से बनाओ घर। तब यही कुल दिक्कत रहा। तो का जल्दी करो, समैया बीता जात है। अरे तो कौन मेर कैली भाई, कुल पीछे लपटियान है ना, जौन हार गए कुल। बहुत हिसाब किताब से काम करे के पड़ी। इहो बात है। तब तो और? ठीक है, ठीक है। तो कुछ सेवा पानी कहो तो करी। अब कवन सेवा पानी करबो? नहीं, संझा के मिला जाए। अब घरे बहुत करबो, पानी पियाई देबो। नहीं, तब संझा तो वाला पानी में पुलिस का पेट भरत है, जानते हो। तो हुआँ मिलो, संझवा। वो सब प्रोग्राम करो तब मजा आवे। 1000-2000 खर्चा करो। ना, अब पैसा मिली कोटे। अरे, हराम एक रुपया है। तब। ये तो है नहीं कि कहूँ मेहनत करके आवत है। कोटेदार कहीं का? अब संझवा तक 10,000 रुपया घर पहुँचोई हैं, तो अब उहे संझवा के अपन उड़ावा खावा जाई। तब अब मिलो कौनो समय। कौनो का समय मिलो ना। कहाँ मिली? अड्डा नहीं जानत हो? वहीं? वहीं मिलो। ई ना केहू जान पावे भाई, वो आड़े है कि प्रधान को हमार तहार थोड़ा यही मेर चलत है। ना, वो चीज ना पता चले। अरे, के समझ पाई हो? और हम रहब आई के वैसे, फदिला के आई वैसे, हाँ, कोई सही बात है। हिम्मत ना पड़ी कोई का आवे। वह बात है ना। तो और बढ़िया है? और सब बढ़िया है। सब चली चौकी अब देखी। जाओ, जाओ, नहीं बात है, तो गजियान गरियावे लागत है भाई। मामला वामला आवा करत है चौकिया पर। हाँ। तो देखो, तुहूँ अगर कुछ हथियाई लिहो, तो आज न होई तो तुही कही डारो, हम बाद में कही डारब। अरे चलो, टाइम बताई। ठीक है, जाओ, हाँ, अब वैसे खर्चा करे हक तोहरे है, ग्राम सभा प्रधान हो। और हम तो यार उहे वाली है कि कहूँ इधर, कहूँ उधर। जा यार, कौनो दिक्कत ना है, अब्बे मिला जाई। ठीक। ठीक। कहो सार, कब बनाए थे? सार खेत पूरा चरे डारा था, तो ये बैठा का करत का है? बरे को बरा? अब ऐसे का ताकत ही रे, घरम का ताकत ही? पूरा खेत में सार चरे डारा था, का करत हो तू? बैठा तो रहे रे। खेतवा ना जाए के चाही, हमरे पूरा कर दिया है। मार डारी, मार डारी को बरा। क्यों बचावे नहीं है तुम्हें? क्यों बचावे नहीं है, बताओ पहले। छोड़ दे भैया। तो सारे कितना हरामी है, इधर बैठ, बैठ, बैठ। हाँ, मेरे को बोला, छोड़ सारे, छोड़, छोड़। काहे मारती रे? हरदम, हरदम सार वैसे ताकत है, घरम। अरे तो बचा लो बाबू। काहे मारे? घरम ताकत है हरदम, हरदम। घरम ताकत है? हाँ। सार हरामी है। भैया, अरे तो, अरे तो सारे मारे, अरे मारे तो सारे जाए। सार हम धान रखावे नहीं जाते, जाते होटल में। वही खातिर तो पैसा सार तमाम कुल चरा रहे थे। हम वही का बचा लिया, वही का बचा लिया। तो सारे खाना वाना का कर दे दिया था? ना दी तो बात से बंद कर दी। हाँ, हमारा दादा रहे। हाँ। वनहु वैसे जाते रहे, होटल में चाय पिए, हाँ। घर में घुस के बैठा है। तब? वनहु का मार पीट के ले गया, वृद्धाश्रम में छोड़िया। तो ही सारे छोड़िया। यह सारे छोड़िया। कहाँ से जाबे खेतवा कि ना है रे? कहाँ से जाबे खेतवा कि ना है? बता पहले। कहाँ से जाबे खेतवा कि ना है? बता पहले। का करबे? मारा रे। बैठ, बैठ, सुतार, बैठ पहले, बैठ, बैठ। टूट गया तो। चल, वृद्धाश्रम में छोड़ के आई, चल, चल। हम नहीं जाब, हम जाए तो प्रधान यहाँ। हमारा जा, तो जा, टूटा जा, रहो। जा, जा, प्रधान, जा, जा। जा जी। ये आखिर यही बात है। आयो साथ दिखाए ना, पर टूट गया। जा सारे, भाग, भाग, भाग। भाग, भाग, भाग। भाग, भाग, निकल, निकल, निकल। जाइत है प्रधान। निकल, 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 निकल। प्रधान भैया। अरे का भय काका? अरे हमार लड़का को बड़ा मारिस थी भैया। कवन मेर तू लड़का पैदा की? देखो कुल छपा है बाबू। अरे कितना तो बहुत मारिस, अरे हथवा नाहीं उठत है बाबू, टूट गया हमें लागत है। चुप हो, चुप हो, चुप हो, चुप हो, चुप हो, तो बहुत गलत काम किए तोरे साथे भाई, ये हमें नाहीं करे के, चुप आओ। ये बताओ। हाँ भैया। कि तू कौन मेर बाप होका थाम नाहीं पायो भाई? अब भैया वो जवान है, कहे का खवाए पियाए के जवान कइ दियन, अब वो मारत है। हमरे लड़के सारे बोल दे तो मुँह मा मूत मारी वाला के अब। पता नहीं कौन मेर का लड़का पैदा किया हो। अब पैदा किया नहीं कहते कि हमें मारो भैया। ये बताओ, ई धन दौलत दे दिया ना बाबा, और का ओका दे दिया हम। घरन तो नहीं ताकत वाकत रहे? नहीं, अब जैसे घरा महिया कुकुर बिलार नहल जात, ओका तो तकही परी बाबू। ना, पतुआ ही घर पर तो नहीं ताकत तो चाहिए। पतोहिया के नहीं ताकत रहन भैया। हाँ, देखो हमरे घरे ना, मजाल है कि हम जाई महारे बैठ जाई। देखो कहाँ बैठान, घर वैसी है, बैठान ऐसी। ये चीज रहत है, तनी भर ध्यान रखो, तोहरो बेजा होइ सकत है, लेकिन ये बहुत गलत काम किसी का नाई करे के चाहिए, सारे कहीं। अरे तो हमार गलती है तो का बतावे के चाह रहा, पहुँचता मतलब मरही लाग लाते लात, मुके मुका, कब उठाए उठाए पटकिस ही। तब का करी, अब जस कहा जस करी। भैया, हम ओका रहा नहीं दिया चाहित अपने घरे, चाहे जौन में, चाहे जौन जतन करो, ओका वैसे निकाल के जतन तो बहुत। हाँ, भगवाई देब हम घर से। हाँ, हाँ। भगवाई देबो, सब कुछ हो जाई, लेकिन काका थोड़े पैसा लागी। हम पैसा भैया, चाहे हमार बिकाए जाई। अच्छा। हाँ, खेत बाड़ी, लेकिन हम उन्हें भगाए तब रहब। तब का? हाँ। कहा तो अगर पैसा खर्चा करे कहा? खर्च करी थे भैया। तो तुरंत अब बलाई। खर्च करबे। हाँ। लातन मुकन मारा जइहे वही महारो। बुलाओ भैया, हमें बर्दाश्त नहीं है। रुका रहा। मारी नियम में है। चुप हो, चुप हो। हाँ। हेलो। हाँ साहब। नहीं, नहीं, वही ना आवे के है। जहाँ बताए रहन वही ना आवे के, थोड़े मैटर होइ गए रहा। गाँव में मामला हुआ, एक जने काका हुए हमरे, तो उनके लड़का जो है बहुत सतावत है, बहुत मारत है भाई। मार दिहिस कुल उछरा है पिठिया उठिया पहिया, और हथो ना उठत है उनका। अब यही मेर कहूँ हुआ था अन्याय, बताओ। नाहीं, पैसा देहें, पैसा देहें, जौन कहबो जौन देहें। आओ बस लातन मुकन उका मारो, मारो आप ही। पूछ ली थे। तो साहेब आवत है, लेकिन कहीं पैसा कब देहें, जैसे वही तो लेबे ना आए हम। हाँ। बैंक वैंक पर जात हो? हम बैंक को जाइत है और 3000 वहाँ है। हाँ। और वो बुढ़िया के ऊ धरा है। का? झुमकी, और ओका बेच डारित है, हम दीत है उन्हें पैसा। अच्छा। हाँ। तो बुढ़िया तो कब्बे नहीं मर गई? मर गई तो का झुमकी हम धरे हैं। नहीं, नहीं, रह गई रही। तो एक काम करो, हाँ। वही बैंको के बहाना आयो, झुमकियो 3000 रुपया दे दो। हाँ। ठीक है काका, हाँ। तू चलो घर का, हाँ। और साहेब का लेके हम पिछवा आइत है। हाँ। चलो, जाओ। ठीक है। जाओ, जाओ, जाओ। अब्बे उनके दिया कथरी हम करवाए दीत है। ठीक है, जाओ। का भा काका, देखाए नाहीं परा, कहूँ सही में तो नाहीं चला गए प्रधनवा के? भाई, उ चला जाए तो का गली प्रधनवा? हाँ, उ तो सार हरामी है ये, सार वही भर इतना उमर होइ गए, कॉलोनी नाहीं पास कराई हमार। अब ही नहीं। यही में दोनों परानी सार हरामी है। दोनों जब वो अपने नहीं कर पाओ तो तुहार कहाँ से करे? हमरे हिम दोनों परानी गला जाई थे ही कमरा में। हाँ। हाँ भाई, जो काम कर लियो। आओ सार, आओ, तुहीं का गोरा रहन। का रे? बैठ ऐसी, बैठ, बैठ, हाँ, बैठ। टूट गया तवा। बैठ, बैठ, बैठ। कहाँ गए रहा? प्रधान या गए ना। का उखाड़ लिए प्रधान हमारे? अब ये तो देखो का उखाड़ लिए। मार सारे, दो तीन लात और मार। का कह के आए हो? लतवन मार, लतवन मार। अरे भैया, क्या ना और का हो? तो का उखाड़ लिए हमें? तू पहले का बताओ। आई है घर? आई है पर। मुँह तुम्हारा वही पटक के। अब्बा ये देख ले, जोन कह पाओ, जोन करे तू। बुलाया ना प्रधान का। मार बहुत तो ऐसे। हम रहे ना दिया तू का घर में। ठीक है, हमें काम है थोड़े। हाँ। बल भर मारी? बल भर मार लतवन। एकदम खूब लतिया। हाँ। देखो अब तोहरा बताई था, अब तू जाओ। हाँ, रुपये दे दे, तू लाता महू। अब आवत हम प्रधान, ये, अब देखो तो क्या करवाई था तोहरा। ये काहे तो का इतना भड़कत है, तो का देखे? ई? हाँ। ई? वही मेहररुआ तो ना देखा वो का रही। मेहररुआ का कहते करे ना? वो कहा था कि हम ऐसे आवे ना जाए देते हो। वही खातिर तो चढ़ा के हमें मरवाई सी। वही तो है कुल। हाँ, हाँ, चलो देखे थे बट। और साथ जाबो प्रधान के यहाँ तू? हाँ, जाबे। और तू हमें रहे ना देबो, हम तुहे ना रहे जब मारो तो हमें जान से मार डारो। का करत रे गोबरा? का बे रे? बचा दे भैया, बहुत मारा। ज्यादा काहे मार? बाबा, बाई लागी। तू अत्ते चलो, ऐसे तू आओ, ऐसे। बैठो, बैठो, बैठो। ताई सारे पे उड़वा का रे? भाग ऐसे, भाग। बचा ले भैया। काहे मारत हो? सार, तोरे मेहरारू ताकी तो तू ना मरबो। अरे, मेहरारू ताकी तो हरदम बताओ। तकता है, नजर कमजोर है। जा सारे, भाग, भाग, छोड़, भाग। मैं, छोड़ भैया। छोड़, छोड़, हथवा टूटे, छोड़ रे। छोड़, भाग, घबरा। अब तो सार मार जाबो अब। बचा ले भैया। बैठो, बैठो, बैठो। बचा ले बाबू। रहा दे, रहा दे, रहा दे। बैठ सारे, तैसे बैठ। छोड़ दे, बैठ, कही था। रहे दे भैया। अबे सासू, अबे मार जाबो, अबे बेवड़ो। यार गोबरा यार, ज्यादा डायलॉग ना मार यार। तू सार, तै चुप ना होबे रे। अरे सार, नहीं, नहीं, तै ओका मरबे। तै भाग सारे हमरे से भाग। काहे भागते? तू का के बलावा रहा है? तै ओका मरबे। तू का, तै सारे चोरवा कहाँ आई गइस रे? तै सारे मरबे। चोर कहबे रे? मारो भैया, ये मैं बहुत मारी। कॉलोनी में पास करा है, जौन बड़का लड़ो बना हो। जबान नहीं साली, सही ही तोहरे जबान पर नहीं करे। का भे रे, प्रधान के कोनो जुदा ना हो का, सारे फारे काहे खातिर रे? वैसे ही है, चोर ने है। मारो साहब तो बताई। मारो साहब। मारो भैया। चोर साले सब तुम्हें। मारो साले। चोर देखात है रे। चोर देखात है सब। पता चला? सब चोर, सब चोर देखात है तुम्हें। अरे सब चोर देखा। रहा दे, रहा। मारो। डर तो है। मारो, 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 बहुत मारो। का मामला है बुढ़वा, पहले मामला बता। ऐसे आओ। अरे, बैठ साले, साले मामला सुन लो। बैठ। 2000 और देता है। ऐसे आओ। 2000 और दे। ऐसे आओ। बैठो। का मामला है? हाँ, हम भैया यहीं बैठा रहे साहब। आओ, आए खम्मा लिंगा अरे से। सार, हम तोरे मुंह में मूत मारब। का भाई? बताओ जे रे। तो साहब। यक्के हाथ में बत्तीसो दतवा ले जाबो। बोले ना दिया साहब, का बतिया? हम यहीं बैठा रहे, वलैया साहब, हम चाहे लात मारी सब हुआँ गिरेन। काहे मारे रे? पूछो काहे खेत में ना जाते? खेत में ना जाता? हाँ, पूरा खेत सार चरे डारो थे। काहे? का भवा रहा? अब मेहरारू काहे ताकत है? कहाँ ताकत है? कहाँ ताकत? कैसे? यहाँ हरदम बैठ के ताकत है। के लावा रहा मेहरारू? हम लाए ना, और के लावा रहा? तू लाए रहा? तब का? शादी ब्याह के के ना? उनके ऊपर आए रही। तोहरे ऊपर आए रही? हाँ। रुपया के खर्चा क्या रहा? हम खर्चा करें। वो मेहरारू ताके लायक है रे? तब का हो? मेहरारू, मेहरारू, ये बताओ। मेहरारू ताके लायक है साले? देखो सारे बरवा देखो, ये मेरे बूढ़ पुराने बार कटावत है, डढ़िया उढ़िया देखो सारे का। हो कैसा हो कटाई? तू जिम्मेदार हो ना कटावे? और का? बदतमीज साले, तनको सम्मान नहीं महतारी बाप के देख जानत हो। साहब, साहब, हमरे मौजा में हम बताए दीत है। ई सार है। तो सार सब बेवड़ो का बोले? ए भैया, प्रधान, बैठ, बैठ, बैठ नीचे बैठ। प्रधान भैया, तोहरे लगे सार नहीं, फिर हम को मारी से। नीचे बैठ रे। निकरो तू, तू निकरो। तू निकरो, तहार नाई मामला ठीक लागत है, जाओ। चूतिया साले हो। कितना खेत है रे बुढ़वा, बैठे थी? बैठो। है भैया। ऐसे साहब, तू यहाँ बैठ। है, 4 बीघा है भैया। वहाँ किनारे बैठो तू। अब बताओ, बताओ अब। का बताई लौड़ा? नरमाई गयो? हाँ? परी फट दे लौड़ा पौड़ा करबो तो लौड़ा का हो रे? हरामी। चूतिया साले। मारो मत तू। आओ। हे बुढ़वा, ऐसे आओ। काहे, कितका खातिर झगड़ा भवा? भैया वहीं बैठा रहे, अभी कहा था खेत ना जातो रखा है। भैया हम चल नहीं पाई। कवन मेर तू लड़का पैदा किया है? अरे भैया भाई खातिर नहीं प्रधान, कवन मेर तोहरे यहाँ आदमी है हो? पता नहीं, नहीं ये अपना दोगला है। क्यों दूसरे के लड़का हुआ है, काम नहीं है। ई साला बहुत मन बढ़े लागत है। अरे बहुत मन बढ़, बहुत मन बढ़े सा। अरे प्रधान बचा लो, बचा लो। का बचा लो? का बचा लो? रहे दो, साहब। बैठ साले से, बैठ। बैठ। हरामी साले नहीं के। ठीक है सारे, और मारो साहब। तनको जूदे ना हो पुलिस वाले। बैठो। तो तहार तो करता नहीं, कर सारे ना करी, पर फिर कहे, फिर कहे, फिर कहे, फिर कहे। हरामी साला। बैठो। चूतिया साले। काका, तू टेंशन ना लिहो। अगर तू अब उहे बतिया फिर कहीं बढ़ाई दियो दुई, अब देखो फिर और बढ़वाई दी। का रे तू बढ़ाई दिया? वो हमार उनका पर्सनल चीज है, तू ना जान पाइबो। कौन चीज है वो? काहे बताई तई का रे? हे, काहे ऐसे बताई? ऐसे आओ। तो क्या हुआ? साहब से बतवाओ। अब जाए जो इन्हें दूर। हाँ, हाँ, जोन करे जाए दियो, अब पता चली। अब पता चली तू है, मारो तू। चौकी पे लौट तू है पैदा किए ना कि तू उन्हें पैदा किया रहा? हम उन्हें पैदा किए रहा। हाँ, देखा तो साहब, देखा तो। बहुत बदतमीज आदमी है बहुत भाई। बदतमीज है। अरे। सोटा कौन है प्रधान? सोटा तो नहीं है। का करबो प्रधान? सोटवा तो हूँ ना लेके आयो। का बताई साहब? एक हमर लाई थे भैया। ए, हम लाई थे बैठो, सोटा। बैठो, ज्यादा लंबा देखा ना करो, बैठो। देखा तो हथवा ताना था भैया, तो दू जन क्या मौजूद। अरे हम हथवा ताना था, हम लेके आए थे सोटवा। ना, सोटे, सोटा काम ना है, यहाँ पर रहा है। सुनो, हियाँ लाओ। आप बताई, हियाँ लाओ, रुका रहा, रुको प्रधान जी। ताने न रहे हो। के पैदा किया रहा रे? उन्हें पैदा किया रहा। उन्हें पैदा किया ना? हाँ। तब उन्हें काहे मारत हो? हम ना मारे ना साहब, झूठ बोलत। तोहरे घरा के बनवाओ रहा? इन्हें बनवाए ना पप्पा हमार। तो बप्पा तोहार बनवाए ना, तब घर में ताकी के? उन्हें तक हैं। तब साले काहे परपंच किहा हो? हम का परपंच करे हन? तब काहे बुढ़ऊ मारे हो? हम ना मारे ना रे, झूठे कहा। ई का हुए रे जुल्फिया? ई का हुए? ई का? ई देख, बर्ता बनिया के मारा? ई गोदना गोदवाई से। हाँ, गोदना गोदवाई से। मार दे, चिपट जाए जूते न कवा। गोबरा, ऊ, गोदना के नौड़िया बहुत हो। हरामी साले। हरामी साले। अरे भैया, मारे कुछ है करे प्रधान, जितना हरामी लड़के हैं, सब अपने महतारी बाप का यह हाल करत हैं। ए प्रधान भैया। सुनो। प्रधान भैया, सुनो, ई मारे खुशी के एकर नाव गोबरे रखा है ना। हाँ। अभी बहुत नीक नाव रखवाए रहा, तीर मारे वाला। ना, नीक नाव है गोबरे। ए भैया, अभी मारत है, सुनो, हम बताई थे साहब, यही मेर कह दियो कि दोबारा ये अपने बाप का सतावे ना, यही मेर नाई ठीक परत है। पैदा किहिन हुए, उनके धन दौलत बहुत मारत बड़ा बदतमीज है। तब? इतना बदतमीज, आज तक इतना बदतमीज लड़का नाहीं देखे। हमहू नाहीं देखे रहे। हाँ, जितना बड़ा बदतमीजी है। आज देख लेव ना। देखिन, हम तो देखिन। गए थे ना, ले चल चौके पे। चौके पे। भर कूटी हुए। सुबेरवा छोड़ दियो। नाहीं, छोड़ काहे दे हैं? हाँ? ये हमें फिर मारी। ना, सुबेरवा वो छोड़ दे हैं, बस वो ठंड हो जाई। हाँ। रतिया में वो कसरतवा जब करत हो। ले जाओ। कसरतवा रतिया में। अरे कसरत करब कि तीन जने मिलके अब बांध के टांग के। तोहरे एक चीज यार गलत करत हो, बर्फ के सिल्ली नाहीं मंगाए हो अभी तक देखे ना। अरे तब सिल्ली कहा तो हम व्यवस्था करवाई दी आज के लिए। सिल्ली उल्ली की नाहीं जरूरत है प्रधान। हाँ। हाँ, सोटवे बहुत है। ना, ऊपर लेटाई के मरते बर्फ तो दूसर में जा, भले मनई सोटवे तो बाँचिल नहीं है, भूत पकड़े हुए भाग जाए। तो सारे तय मनबे कि चौकिया पे यहाँ ले जाए साहब, या कसम खाए ले कि बाप महतारी का। यहाँ उठो बात करो। तो बैठा प्रधान से। का? सुनो ये, हम कहा रहे ना कि हम 10 बिस्सा तुम्हें लिखे दी थे, और एक बंद करा दो, ना छोड़े। अच्छा, ठीक। छोड़े ना। बस, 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 और बैठो, सुनो, बैठो। हाँ। अब पतोहिया रही, अब हम रहबे। हाँ, ये बात हमहूँ आवा करबे। सुनो साहब, बताई, कहनी कि 10 बिस्सा लिख दिया पे, वो ले जाए बंद कर दिया। तो बंद कर दी? 5-5 बिस्सा के दाम ले लिया जाए। वो अरे ठीक है। बहुत हो गई, हमरे से बहुत महंगा बिका था, 10 बिस्सा के दाम ले तो 50 लाख हो गई। रोड ऑफ किनारवा। ले जाए बंद कर दी। हाँ, ले जाओ। कूटी रतिया भर। हाँ। तब फिर सुबह देखा जाए। और रखे रहो धीरे धीरे, हल्का हल्का जहर दिया करो, मर जाए साहब। अरे यार, चौकी वाले बात यही कि मर जाई तब के बात। देख लियो तू अपने हिसाब से, लेकिन भाई फिलहाल ले जाए, ई नाहीं मानी भाई, ले जाओ साहब, ले मनबे जाओ। साहब, मनबे। नाही, बिल्कुल मनबे न करी साला। चल सारे, चल। चल, उठ। उठ। जा सारे, जा, भग। अब यही चौकियर है, यह तो गोड़ पकड़ ले उनका कि आज के बाद जीवन मा महतारी बाप का कौनो रफली बात नाहीं बोलब। तो मेहरारू हमरे न तक हैं। फिर साला, फिर ये साला, ये हरामी, फिर हरामी है साला। फिर साला। कुछ ना ऐसा, प्रधान ऐसा नहीं, कुछ ना है। ले जाओ सारे। ले जाओ साहब, ले चले ले साले का। ले जाओ। ले जाओ। बैठ सारे, बैठ। बैठ, बैठ। प्रधान बैठो, पीछे भागे ना पाओ साला। तुहीं सार प्रधान चलो। सबसे हरामी हो। बैठ। अब तो का मारत हो? चुप्पे रहो। लौड़ा धरा है, फिर वोट। तोहरे वोट कहती, आयो ना बुढ़ऊ जब लड़ा रहे नाबालिग रहे। ना, यह डंडा परे गड़ी आप। हम ही वाला खटिया पर हाँ। दुआरी लगे, एका ले जाओ। देखो साहब, फिर साहब तोरे कमरा बैठा था। तो बैठा दे ना। यह डंडवा पियल जब तक टूट जाई दतवा। अरे, काका आयो ना लड़का के मुँह के मारे, नहीं तो वहीं गढ़ा जाबो तू। हाँ, ठीक है। अब तू है महारा ताको। हाँ। अब भाई ये ना बंद करा, हमहू आई था। यहीं बैठा जाए संझा सुबेरे।